बचवा, लेता दुइ ठे बकरी जियाई ए बचवा, लेता दुइ ठे बकरी जियाई ए बचवा। मिली नहीं घूस बिना तोहके नौकरिया, घर के काम देखा करा तू फिकरिया। साल भरे में दुई बेरी धनाई ए बचवा, दू दू बच्चा संगवे जियाई ए बचवा। सबसे बढ़िया धंधा बा इहे बिजनेस। कुल काम धंधा छोड़ के इहे छेड़ी जियावे भैया, सबसे बढ़िया फायदा। साल भर में दू दू तीन तीन बच्चा देती आराम से। अरे राम राम, एकरे कुटकी पड़ा बा, कब से हम खेलावत है, के लागत बा दवाई लगावे के पड़ी। एकदम कुटकी के मारी भरा बा। इधर आओ, छटक के भागत हऊ, जैसे लागत तोहरी के नाईं हम ना रहे कबहूँ। ऐसे कबहूँ हमारो मम्मी सेवा पानी करत रही, हमार माई। जानू ना, जे अच्छे, जे, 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 भाग, भाग। बाप रे बाप, वैसे बेचब ना ते दुई मिला हैं, मतलब 5000 के, 10,000 के बिचाबे करिहैं। धक्क से बनवाई काने में के झुमका, जाब अपने बहन के शादी में। देखऊ वाले एकदम देख पड़ोसी झल्लर मारे, ऐसन बनवाई एकदम तीन तलहा झुमका ले चली। आऊ देखी काम। बतावा, दुई ठे पतोह हईन, ना कहत हईन कि बीन देई, बटोर देई गेहूं, हाँ, दुनिया छेड़ बकरी आई आई ही में मुँह गबर गबर डालत बा। माई लोगन के रोटी ना कम होए पावे खाए बिना। हाँ, एक दिन अगर भात पड़ जाई ना, तो केहू के नटाई सुतरी ना। अब खाए बिना दोहती के दोहती तीन ठे चार ठे रोटी बिना पेट भरत ना है, जैसे मड़ार खोदे हाथ गई। हाँ, और धोवे पीसे बनावे खोए, तो इहे बुढ़िया, इहे बुढ़िया। पता न का करे बिना आए हैं खाली। खइहैं, उही भीतरे सोई रही हैं दुनू जने। बतावा, एक तो हमरे आँखी कम फरियात है, हाँ? ना कहत हन बीन बनाई देई। अरे राम हो राम। तू, हाँ? उन्हों दहिया रुक नाती इहाँ उहाँ चूतर पटकत रहत हन, हाँ? बिना इनके उनके दुआरे गए उनकर खाना पचत ना है, हाँ? चली देखी का करत हन दुनू लोग, दुनू जने। एक तो हमरे बुढ़वा से एकदम है तनी देखा, ओइसे बाऊ लागत बा अम्मा के ढील उल हेरत रहे का? अरे बड़ा नगद ढील हेरत है यार। हाँ, अरे तो टेंशन मत ले, चश्मा नंबरवा कहे सारे बदलवाई दे। हाँ। नंबरवा बदलवाई दे, ना के दे। हाँ, हाँ, उही काटत बा, उही काटत बा, उही। हाँ, हाँ, रुक, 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 रुक। हाँ, बड़ा नगद निकाला ओइसे। हाँ। लागत बा ट्रेनिंग दे है ढील हेरे के। अरे, आऊ का सबने देंगे, हाँ? हाँ। हाँ। हाँ, हाँ। अरे, मइया ये कहो, अरे, का हो? का भा बाऊ? ना, किलनी हेरवावत हऊ, लाज सरम घोर के पी गा हऊ, आय, पी गा हऊ, एकदम हमें बताए दे, दुनिया देख के लगा ले, कम से कम झोटली खोले, अब हऊ ना सरम भा, अब हऊ। अरे। आई गयो तू कचर कचर करे बिना मतलब के। अरे बुढ़ो, तू तो कबो हमार ढील कुटकी ना हेरे। हाँ, एक लोटा कबो पानी मांगत रह गए, ना दिया। तुमको तो है ढील है, हमरे रात में। अरे पागल, ओकरे दवाई लगाओ के ढील वाला के। अच्छा, हाँ। इनके दुनिया घरे में सब विराजमान हो, इनके क्यों ना मिला ना, तू ही मिला है ढील ला। अरे कहाँ, कहाँ तू रे? जब देखे गलू तबो कहत रहो आए, तबो देखा ससुर ना अपन बाप समझू। अरे, का भा तुम अब हम ससुर ना बाप बनाए दे, तेकर मतलब तू गोड़वाई दबवावे लगबू। ससुर से बाप बनाए दे, बाप से भतार बनाए ले। ई का बोलत बाटू अम्मा? तोहे शरम ना लागत बा बोले में? तोहे लाज ना लाग बुढ़ऊ, हैं? ठेवनी रोल नाई पावत है रनिया, काऊ बताई, कोई एक तेल पेराई के रखे बाटू, उहे तनी दुइ चार दिन हमरे मालिश कर चला, दे। मालिश कर देब, करिहरी कुल मालिश कर देब, हाँ, चला। बिटिया, हाँ। देखो बीरू जी। ए, हमार बेटउए इतना बड़ा होई गे बा, ठंडी घाम आइबे तबे सरवा इनर पहिने बरे, चरवा शायद ना। अरे भाई रे, अरे भाई। ए बेटू, रो, रो, माई आवत हिन, रो, रो, माई आवत हिन, रो। ने, रो। अरे, रो तू काहे ने? रो बेटू, रो, माई आवत हिन, रो। ए रानी, रो। हे दुलहिन, दुलहिन। का? का करत हऊ ते घरवा पर? देखत ना हऊ, हमार बिटिया रोज ओके खिलावत है। हरदम इतनी बड़ी होई गई, उतार दे ओकर दुआरे मोहारे खेला अरे करे। तो जब ना खेलत त का करी, जबरदस्ती फेंक देई का? अरे, हमने एक गदेली चट चट छट छट पाँच पाँच से होवाए, घसर घसर होवाए, फेंक दे माटी धूरी में खेल खेल, इतना बड़ा बड़ा होई गया। अरे, तो तोहार जमाना जमाना रहा, अब के जमाना ले चला, हाँ, पहले जमाना हाँ, छोड़ा तोरे जानू है ना। कि भैया बिटिया हमार कौनो कमजोर हैं, देख। पाटीदारे में के जेठान है। पाटीदारे में खाओ, थमहू तो हम जाई के कहो माई। तकी तोरन जाई, बताओ, आई भी हम खेते में आई भी, बताओ। आई भी। भागी, भाग, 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 भाग। अरे, चाप के मुँह आई देवी का रे? मोटकी भैंसिया चढ़ गई ऊपर। अरे हे बहिनी, अरे हे बहिनी, सुना, अब ना आई, अब ना आई तोहरे खेते में, हाथ जोड़त हई। कहाँ तो हर गोड़वा धइली, लेकिन अब ना आई। ए देख, अब ना आई। ये पतला रास्ता देखात बा और सीधे चली जो, और दोबारा देखा जो, अरे, अब ना। गोड़वा काट ले माई तोहार हम। हो देख ले, हम वही अपने भी देख, देश दुनिया भी देख। हाँ, इतना तो, इतना तो आलू, और ऐसा भका भका। राम रे, इतना बड़ा घर बा, कौनो काम के बा ना, अकेले जिंदगी भई कहा मने केतनो लाइन ना बा। अरे छिना दे के गोड़वा टूट जाए, ऐसा लागे इतना तेज घाव लागे। अब केउ कुछ ना कही रे जवन न तू। अब बात ऐसे है ना कि हमरी एकदम करेजवा में समान है ये। अरे बाबू बुढ़ऊ, उ तो बात ठीक बा, हमार तोहार अफेयर चलत बा, ऐसे ऐसे होत बा। लेकिन अगर गाँव देश वाले काउ कहियो, उतना केउ जानत ना रहा, ई कहाँ हमें तू लिया चलत है? अरे केउ न कही ससुर छिना जवन हो कि केउ हमारे घरे आज देखत बा का? अरे हमार बुढ़िया मर होत ने हम तहीं से शादी रचाइए होई। का बताई, गधई तोके देखइ ने, मना ने, बहुत हिचकत रहा हमार। हैं, सोचे ने, बुढ़िया अगर हमार निपुई होत ने, तहीं से निपटाई होई। चल, चल, कोनो दिक्कत ना, चलाओ। हे बाबू, ऐसे चला जिन जाना, अब कुछ बिगड़ा ना बा, चला घरे जाना। अब देख बाबू मत बोल, अब हे हो कहीं बोलावा कर, समझी? हाँ, अब बात सुन, तोके खाए भी ना मारब। अरे खेतवा हमरे नाम बा, कलमिया डोलाई देब ने, राजा हो जा राजा। अरे सही में? 15 बीघा खेत बा, चलाओ। चला। हाँ, चला। हे हो, चला। छोड़ी देता निरहू पढ़ाई ए बचवा, लेता दुइ ठे बकरी जियाई ए बचवा, लेता दुइ ठे बकरी। डोली ना जात हो, चल भाई, झरबंदी तेल लगवाई, मालिश करवाई पहले, हाँ। बोला, हमार उठ गई है, 8 बज गए, हम छुट्टी करा दे। अरे देवी उठाए, 8 बज गया है, 8:30 होवे वाला बा। तो औरो 8 बजे तक सुती है। बुढ़िया से कहा, बुढ़िया कुछ मानत ना है। जात है बुढ़ा दे दे चाय, हम पिए चाय की। और कटवाए दे है, हाँ? दो सब एखरी में कौची तोड़वाए दे है, हाँ? करई विधा। लेकिन पूरा अक्खा गाँव यही कौची टूटा बाटे नीमिक दथुनी के। अपने अपने घरे न कहीं है, कथे तोड़वाए ले, हाँ? करई विधा सब जने पहुँचा रही हैं। हमरे तो दतवई ना आइबे, काव कूची पतोहियन के कहे तोड़ के रख दे, महीना भर चली दतुअन, लेकिन ए अम्मा, हला चाय पिलावे, दतुअन ना करे हो का? नाही, दतुअन ना करे, लेकिन चहिया पी लेब तब दतुअन करब। अच्छा। कौनो के लिए घुसी उसी त नाई भरे। अब का जानी हम अंदर हले ना, खाली दरवाजा अरे घुस के देखे होती बड़ी। और सुना। 420 बनई हरवई, हम तो जानत ना रहे ना, सदिये कैसे। ई नदी है ये दुल्हन का। कुल छोड़, हाँ। जो एक बार फिर से देख ले अंदर में। ठीक बा अम्मा, जात हई। हाँ, जो। कहाँ है ले? बुढ़वा हमरे सुबह से निकला बा और यह छोटकी कहाँ बताई होई भीतरा। माई एकदम फरहरे घरे के हईन, हाँ? जानत हवई ना कहे। हे अम्मा, हे। का भई रे? अरे करे जो हमरे चल जाबू का हम ले हे अम्मा, उ बेटा पटबे ना करी। का कहत हई? पता नहीं बेटा ना बा, पता नहीं कहाँ गए। और बाबूजी ना आए अपने खटिया पे। हम पूरा खेत, पूरा सिवान ढूंढ के चल आए, देखाता ही ना है। सही कहत हई। हाँ। लगत फरार हो गइल का? अरे मोरे मैया। हम कहत रहे, बुढ़वा कहत रहे, ओना लोग के चक्कर दुनो जनी चलत गइल, बुढ़ऊ। सुना पहले। बुढ़ैया में हमार जवानिया खराब करा हमरे बुढ़ऊ, कहाँ तू अब रोवा, जब कहत रहे अम्मा, तब ना सुनत रहू। अब रोवा। हम केका ठंडिया भर लइके तपनिया बार के तापब हमरे बुढ़ऊ। अच्छा, चुप रहा। कहाँ गन रे, चल केस ओस कराओ। जाने फाइल